अरे दादा रे। आई, आई, काहे मारता भैया हमका? ये न्योता दे, सबका न्योता खाया है। केथा न्योतवा? यही जो ना पे छेड़िए बच्चों के बा। एकदम पगलाई बाटू तू। अच्छा, चुप रहो, चुप रहो। हमका 10 रुपये दे, फिर ना रोब हम। अबहीं ना रे, बाद में ले ले। अच्छा, रुक, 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 रुक। रुक, दे दे, दे दे, चुप हो, पहले चुप। दे। ले, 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 पकड़। ठीक है। एमा का करते है तू? देखत है तो आप पर यहीं टिके ना। हमार शादी? हाँ, हाँ, बरतिया। हाँ। हाँ। ये हमार बारात रुके? हाँ। ठीक है। कहाँ तू जात रहे, मुन? हम कोई ना जाते, हम जो ना चिज्जी खा, चिज्जी खा के पैसा ना रहा, अब तो मिली गवा पैसा हमका। हाँ, तो अब चुप हो गया, पैसे दे। अच्छा, रुक, रुक, अच्छा, जा, जा, रो जिन, रो जिन। ए, दांत फंसा दे दिखाई के। नहीं। नहीं, तब नहीं, नहीं करती है। तू बस एटा बाटू टीढ़ी है। ज्यादा ना बोला, मुँह ना दे, यहीं जाबू। का मरबे जो ना, तो जब देखे तोरे माई कहत रहती बसेटो ऐसा है। अरे, मैं घरे के तू जाते रे। कौन ना, तोरे माई जब जो ना कुछ बनावत ही तो हमको बोलावत ही जरूर। मैं आज घरे पहुँचे बताई, जौन पगले पनवती जौन बुलात रहत ही हरदम ना। का कहा था तू? ये चला जा, दिमाग ना खा। जात है ये, यही का। हाँ, जात है ये क्या? भाग के बताओ। प्रेमवा, करे प्रेमवा। सर, कहाँ चला गवाई? का बाटे, हमेशा चिल्लात रहत है? कहाँ घूमत है? कतो ना, घरे मछरी मारे। ससुर के नाती में मछरी मारेगा, ये बकरी आवे बच्चा करे है। कहो? औ का? चला ठीक है। अरे सुन तो हे। रुका, हम आवत हई। अरे ससुर के नाती, दे यार, गुड़ सुड़ावे के रहन, कहाँ चला गवा? ए भैया, ए भैया, ए भैया, रुका। ए, रुक। तू का करता रे? कोई ना भैया, तोका रोकत रहे, जो ना इतने देर से बुलाओ तो यार, रुकते ना ही ना तू। कैसे भी नहीं बुलावा था? कोई ना भैया, काम रहने यार, तो सी तो घर गए ही ना। घर वाले कहें कि भैया गए बाजारे, वो तोरे घरे दौड़ते आवत है। कैसे भी ना तो दौड़त आवत है? भैया नेवता देख रहा ना, आज तो है ना, हमरे खिया नेवता बाटे। अच्छा। हाँ, बहुत जल्दी में भैया ना, हमका पूरे गांव नेवता दे जाए का, जाते हैं। चलो। आया जरूर संझा की आए। का है? का है रे? पगली? चल ले आ, आ जा, आ गया तो। बांध के कर रहे हैं। अरे दादा रे। आई, आई। काहे मारता भैया हमका? काहे उल्टे हम करे? कहाँ उल्टे भैया, वहीं जो ना घासिया में फंस गया यार, अटक के तोरे ऊपर आ गिरे गया, मौत गिरे है तोरे साथ हो। मारा दोनों हाथ पकड़ो ना। हमको पागल ना उल्ट कर। लग रहा, मुंह में लाग के फूट गया होता। चलो ठीक है भैया, फूट ना बा। उ हियाँ का करता है भैया? देखा ना, ना, का करता है? बकरी चरावती देखा था ना? अच्छा हाँ, बकरी। उ का थे भैया? आता है ना, हमरे खिया नेवता है, हैं? आया जरूर जो नाते, पूरे गांव नेवता दे जाते हैं, हैं? खाए वाला है कोई से लिखा वाला? नहीं भैया, खाए वाला सब, सब आया, आया बस संजय जरूर पहुँचाए। ठीक। हाँ। केठक बा बे? केठक है साला बताऊ बन भाई, अरे पगली। चल अब जाए देखा वहीं केठक नेवता है। खास मतलब चाहे जेठक हो। चल ले हम आवत हैं। हाँ। कहो, पगलू भाई बहुत खुश था। अरे यार भैया, बात ही वैसी नहीं है यार, खुशी हो वाली। कौन बात क्या? कुन्ना भैया, हमरे घरे नेवता पड़ा है। अरे यार, नेवता लगतो रहे है। चला ठीक है भैया, वो कहा थी, वो सब क्यों आया जो नाटे आए, अपने घरे वाले को बता दे, हाँ। हमरे घरे वाले भरत मिलाव देखेगा, हाँ। चला ठीक है भैया, कहा हमारा फर्ज है, उसे कहते अगर आज ये समझना तो लिया आया, नहीं तू तो जरूर आया। ठीक है, हम आऊ। चला ठीक है, आया जरूर भैया, मैं चलते पूरे गांव नेवता देता है। हाँ, जा। ठीक है भैया, चलते हैं। ठीक, चला भाई, नेवता मिल गया कि पूरे गांव नेवता हो गया बाटे। कुकुर बैठी बा, आगे जाब तो भाई काट ले हमका। दस। धर। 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 भाग गए। ला, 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 ला। अभी के था भाई डंडा लइके आवत है यार, लागत है सुबेरे बाहत भय रहन है, ए बेरे आवत है मारे बरे का। वही तो मोटे दिमाग के हविन बाटे कि दू चूड़ी चढ़ा दे होए, कोई भी तो भागे पहले नंबर मेरे। अरे मम्मी, बचाओ। ए भाई, ये गलती करी भैया, अब न करे भैया, मारा जिन भैया, राधे भैया। अरे भैया, बतिया सुन बे यार, हमार। बतिया ना सुने भैया, मारा जिन, जौन कहते यार भैया, गलती कौन करे यार भैया? अरे यार भैया, बतिया सुन ले यार हमार यार। हाँ भैया, बोला कि मारा जिन यार भैया। वो कहते भैया, केथा बिना भागत रहे भैया? कुछ ना भैया, जौन तू खदेरा मारे बरे ही बरे। हम मारे बिना ना खदेरे ही तोका। का भैया? हम जौन आवत रहे वही ना न्योता दई के, तो जौन कुकुर बैठी रहे ना, वही डर के मारे हम भागत है। यार, हम सोचे यार, मारे बरे खदेरे यार। नहीं भैया, उ जात रहे न्योता देब, भले बाबा तू हमका रास्ते में मिल गया। हाँ। जानता है, हमरे घरे न्योता है, तू आया जरूर आ जाए। ठीक है भैया, उबे। हाँ, और सुत के भैया चला आया जौन अटे, और अबे पूरे गाँव न्योता दे के आया है हमका, हम जाते हैं, आया जरूर। ठीक है, हम सोचे यार पगलवा आवत है मारे, दिमाग खराब है ये। हाँ। यार, कुछ है ना का यार, व्यवस्था ना जनाता है कुछ। होए कि जान अंदरो बनत होए। अच्छा, हाँ। अरे, न्योता देहे बात यार, खाने ना दे होए, कुछ ना कुछ तो बनते होए। अरे यार, लेकिन मनइयो तो देखा के चाहिए यार, और। हाँ यार, हमारे तो ही नहीं। हाँ यार, सबसे बड़ी बात तो ये है यार। का हो, तू ये तब तक का करता हो? जौन करे तू आया, का करे आया? नेवता पाए बे। तो नेवता महू सब आ गई। बैठ जा आराम से भाई। का बा, खायो या? हाँ, खाए ले। कहा तही? बोलाई सूरज का, मैं करो कौन? बोलावा यार जल्दी से भाई, ना यही लागत यह है। सूरज, ओ सूरज। कहो, खाना ना बना हुआ का? क्या ये? यार, व्यवस्था व्यवस्था कुछ देखात ना है ना, कौन यार है? कौन व्यवस्था बे? अरे, खाए वाली न्योता मिला है ना यार। न्योतवा यार देवाए या कुल। कौन न्योता हम देवाए है? फालतू बकवास ना करत जाया। वही पगली से। कौन पगली? प्रेमवा से। पूरे गांव न्योता बांट देवा है, कहा था कौन न्योता हम बंटवाए? पूरे। और का यार, पूरा गांव न्योते आए हो। प्रेमवा, अरे प्रेमवा। ये तो हम सब कहे थोड़ा टाइम से पहुंच जाई, मान ला करवा धरवा दे, प्रसाद दे तो खा। अच्छा, राजा के पता ही नहीं है, मुसहरा बन बांटा था। ये टाइम से पहुंच गए हम तो। आ गया है भैया तू सब? हाँ भैया, आ गया। ठीक है भैया, बैठे रहा, पानी वानी ले आया होता है। केथक पानी रे? को ना भैया, न्योता दे, सबका न्योता खाया है। केथक न्योतवा? भैया, जो ना पछड़िए बच्चों के बा। एकदम पगलाई बाटू तू। का बा भैया? छेड़ी बच्चा कर त कहूँ न्योता दीन जात है। हाँ भैया, हम पूरे गांव में जौन दे दी नहीं, आवते होइए और मनई आवत है, ढेर मनई। पागल समझ लिया, फालतू समझ लिया का तू, हाँ? इसे फालतू है ये यार, इनके कहे चला आया है ये। पूछे तो भाग ली, बताई नहीं आए। अरे? अब हम सबका न्योता दे दे, हम सोचे जौन छेड़ी बच्चा करे, का पता बड़ा प्रोग्राम हो अपने। ये बिना हम पूछे के थक न्योता आज कहीं आया, इतने हलना रन भागे में। ए भाई, जा, जा, तुसे जानता कुछ आए हुआ ना, इनका पगला कुछ समझ में नहीं आवत। अगर आज के बाद इस तरह करे ना, वही ढोरा दबा दे, मर गया। ए, होश में, ठीक है, होश में। को है? यही। ये बतावा। हाँ। बकरी के बच्चा भाई। चल मारा यार, दिमाग खराब करे यार, जा, जा अपने घरे। सही से बता लो, बताओ। जा यार, तू सब मार खाए, इतना दिमाग खराब है मार। ए मुला का भाव बहुत होती है, समझे, बिना खाए जाब ना। अरे तो हम खवाई बहुत तेज है भाई। चल बे भाई, करा यार, इनका तनिक समझाए रहो ओकरा। हाँ, जा यार। ना ऐसे गांव कुल दे दिए तो तला ऊपर से हमको खदेरे रहे हैं, तो खाए मिले। अच्छा निकल हियां से, मार ना फालतू तो। ले मार दे। अरे भाग गंदा ना। करे तो का हम बुलाए, काहे भाग गए, हमार बतिया ना सुनते। हमके का तो नेवता दे का बे, एक टाइम के पहला काम जिंदगी में अपने अच्छा करी, कुल नेवता दे चला आई ना। बहुत अच्छा काम करती है, भाग।